आवा अंदर। का बे, वो पैसवा? ए, जेबिया में रखत है बे। ये कहाँ तू उठा के ले आया? तो का करी? ओका हुआँ धरा पहिले। लइके चला आए बाटेन हियाँ। काहे हमका मारत है? जो रखे जात है। रखिए ओके पहिले। को झगरू भाई। हाँ मंगरू। हमरे पास यार 20,000 रुपया सो दे यार, गरीब में दान कइ दी। अरे चरकट, आजा बाप मरियन कर्जा लइके हो गए, 20,000 या गरीबे के दान करे जात हा तू, हैं? ना यार, हम बचपने सोचे रहे कबो बड़वार आदमी बनब ना, तो पैसा दान करब गरीब में। का बे, काम तो लेबराना करता, कौन तो बड़वार बनाई बन गए? अरे मतलब हम तो बड़वार होइ गए यार। वाह, हम आओ यार, 50,000 कैश होते यार, टेंट हाउस दुकान कर ली यार। ए, वह नहीं याद है, बाप मरा अनिहारे में, बेटवा के नाम पावर हाउस है। चला टेंटे की दुकान करे। का बे? 500 रुपये गिरा है यार। कहाँ, कहाँ? वाह बा। हे भाई। हाँ। हम तो कहत है, देखा आज के जुग जमाना बहुत खराब चलता है, पैसा उठाए जिन है, कोनो ही माल धने ठेले पे है, निपुर जाए हो, सब जगह है। कहत तो ठीक है यार। आजकल बदे भरोसा करे लायक ना है, हम तो देखा रास्ता में सब करत हैं, जानते हैं, ऐसे निकल चला बगले किनारे चुप्पे से निकल चला, भाग चला आराम से। सांस ले ना अगर जाइए जान ला बहुत दिक्कत पड़ जाए हो सबके हूँ। का भबे? कुछ ना बे यार, तो खजुआत रहो, खजुआ ली बस। ये तो सार मच्छर बड़ा डेंगू हो गया है ना आजकल। चला चली। हुआँ पैसवा? देख ले, बताए ना, कुछ होए गायब हो जाए ना। कुछ होए ना, हमका तू लेके जेबी में धइले है। अरे नहीं यार भाई यार, तोरे साथ हम धोखा कैसे की भाई यार, तू हूँ यार। काहे ना कह सकते, बताओ तो, जेबी में धइले है ना? यार भाई देखा, बताओ, हमें कुछ रहा हो यार, गायब हो गया यार, भले ले उठावा ना आएगा। जेबी में ना बा तोहरे? यार भाई ना, ना यार, तोहरे साथ हम धोखा ना कह सकते भाई, देख ले यार तू। यार हम अपने साथ वाले धोखा करब यार। क्या बात है रे यार? अरे अब हम लेत रहे तो बतावत है, हम माल धनी के हैं, वो के हैं भैया, झूठ बोलत है। अबे हमको कुछ ना हो समझे। हाँ तो कुछ नहीं, हमका हो जे हैं? अबे देख, दादा हमरे ओझा है ना। दादा ओझा है, ज्यादा उकरा जिन कर, बता देता इस तरह। बता, बता। पैसवा दे पाए हम। अरे यार, देखे तो हम। अब मूड जिन संग ना दे दे, मैं बता का दे। दे दे, का दे देबे? बहुत ज्यादा ना बने। महाराज जी, बता देते महाराज जी। आवा, आवा। बहुत ज्यादा बन तू। तू ठेल दे हमका। 50-50 हो जाए। 50-50 होए? हाँ। को 50-50, 100 रुपये में बाकी 400 तू लेवइया है का? अबे 400 ना, मतलब 250 ले, 250 हम ले ली यार, का मतलब है यार? हाँ, ये ठीक है। चला। ले। अबे 500 नोट इतनी छोट, इतनी पातर कैसे ना बे? अबे तो नकली नोट है। मैं धारक को 500 कूपन अदा करने का वचन देता हूँ। ये तो कूपन अबे चुरने के। बे यार, हम तो आपस में फालतू ही झगड़ा करत ही। ए यार। एक जुगाड़ है मेरे पास। का? हे मुलावा, चला आगे बतावत ही। साथे रहा हमरे। साथे रहब यार, नकली नोटिया लगी ना भाग जाब कतो हम। हाँ, चला। रुका यहीं। आवा अंदर। का बे, वो पैसवा? ए, जेबिया में रखत है बे। हियाँ कहाँ तू उठा के ले आया? तो का करी? ओका हुआँ धरा पहिले। लइके चला आए बाटेन हियाँ। काहे हमका मारत है? जो रखे जात है उतना दूर। रखिए ओके पहिले। देख के आई अब जरूर। तो? पैसा उठाए। हाँ। ओसी कहे हमका 250 दे, त ले जा 500। ओहो। अबे ए, रुक, रुक पहले। हियाँ से पैसे उठाए का तै? नहीं तो। पैसे ना उठाए हियाँ से तू? नहीं। ए भाई, बेटवा उचारम ना दे भाई, दो तीन बेट बता देता है, पैसा ना उठाए हियाँ से? हाँ पाए। तब काहे झूठ बोलता है बे? पैसा भीग गया तो सुखवावे रख दे, तो पैसा उठाए लेइहैं, राह चला सब जने। ई कौन जगह है तोहार पैसा सुखवावे? अबे बता, बता, घरे चला रे, भीज गया रहा पैसा, हम कहते हैं सुखवाए ली, और न जनी कितना पैसा हमारे छते पे सुखाता है, समझे? तो का कमवा करता तू जने? बताओ बे, का करी थे? हम सब नरेगा में काम करी थे। का लखा था, पैसा निकाला पहले। हाँ, नरेगा में तो दिहाड़ी तगड़ा है। एक काम करा, सुना, 500 नोट है, एका धइले, जौन हो तो 250-300 रुपया हमका सब दे दे। वैसे हम सब खानदानी मनई, थोड़ा 200 रुपया दान कर देते हैं यार, जाए दे। जाए दे, दाने चला जाए। हाँ, सब कहा थे यार, अखिलेश भाई रे दान ना करते। चला। कितना देहेन? 250। 50 ना ना बे और? और ना ना। चला, 250 दान कर दे, जा निकल जा, जा। अब बताए दे, अखिलेश भाई रे बहुत पैसे दान करते हैं। चला। यार प्रधान, दुई लेबरी भेज दे हैं, का करा जाए, कुछ समझे ना मिलता है। ये सुनो बे, खराब है यार, कहाँ कहाँ बनावा जाए? आ तो गए प्रधान। का सो? हाँ प्रधान जी। 10 बज गया है, कै बजे काम शुरू होए? अरे प्रधान जी, ये देखत है यार, का का करे थे, कुछ समझे ना मिलता है हमरे। तोहका से कैसे ना समझ में मिले? अच्छा प्रधान जी, का पानी मंगा सकत है? पगलाई गया है का? का भा? अरे यार, काम न शुरू करे, पानी पहले चाही। नहीं, हम सोचे थे यहीं बीचे में एक आध फीट गड्ढा खन दी। हाँ। पनिया वही में भर दी और वही चुल्लू भर तू डूब के मर जाते वही में। यार, एक दिमाग ना सही है। दिमाग सही है यार। तब कावा बोलता है? यार, घर इतना मेंटेन से चमकाए दे है, मेहरारू सिंगार देखा चमकाए दे है, पूरा रात दिन देखत पड़ा रहा। हम कहते ये पे कि खड़ंजा ना बिछवा सकता है। अरे बन जाए यार, इतना पैसा प्रधानी नहीं आवता है। अरे प्रधान का अकाउंट हमसे चेक करती, धरे तो होबे करबे। अरे तो यार, हमरे आजा बाबा जौन धरे यहाँ ओका लगा दी रोड में का? सढ़ुआइन तीसरे चौथे देत रहा था शॉपिंग बरे। नहीं यार, हुआँ एक अलग अकाउंट चलता है यार, ससुरारी में इनके। फालतू काम ना है, पहले काम करा। काम का करी बतावा, मैं का करी हम? अरे यार, माटी डाला है हमारा लाई के, और कौन काम करब्या? ता बताए कि खड़ंजा नाहीं बिछवा सकत, अब बारिश होत गया है, मनई आवत जा, जैसे पहिना का अथी सरकत है, ऐसे न, वैसे सब पिछला पिछला खेत में गिरत हैं। अरे यार, अब की बन जाए, अब की पंचवर्षी में कंप्लीट हो जाए। घंटा बन जाए। ये तो प्रधान 2 साल से ऐसे कहत रहत है तू। का कहा घंटा? हैं? कहा था 1 घंटा में बन जाए यार ई। हाँ, ये इस तरह कहा। चला हो देखा। प्रधान का जल्दी बनवा दे, नहीं तो ऐसे रहत प्रधानी तो चली जाए। अरे यार, प्रधानी कैसे चली जाए? तोहार से एक हाथ रहे तो यार, प्रधान फिर बनब ना। अरे, हमार हाथ रहबे करे, देखे ना, वो पब्लिक के लातो न रहे। प्रधान। हाँ। एक जुगाड़ है, प्रधानी तो आई जे। कौन? अब की वोट मांगे बरे अपने सढ़ुआइन बोला थे, देखे में बहुत नीक है, उनका देइहैं सब। हाँ प्रधान जी, लौंडा सही कहत है। अगर अपने सढ़ुआइन बोला लेबे, वोट मांगिए, सिर्फ एक ही चीज कहिए पब्लिक से। काओ? चाहे दिन हो चाहे रात, सबके साथे हमेशा जान ले हम खटब। खटब? हाँ, मतलब काम वो में करावे भी ना। यार, वोट मांगिहैं तो कहता खटब। जरूरत ना है ना उनका यार, हम खुदे यही अबे। अरे तो बनावा प्रधान ना। केका बनाई? अरे पहले व्यवहार बनावे लगते, बताओ तो है। कितना गाँव वाले तो नाराज हैं, तू सड़क ना बनवावत है का? अरे यार, गाँव वाले नाराज हैं, गाँव वाले देखा खोदे वहाँ। अब एका हमका बनावे के पठाई देना ही है, हुआँ भी खराब है, बताओ कहाँ कहाँ बनाउब हम सबे? अरे तो यार भैया, नरेगा में भैया पैसा उठावता, कितना बिना सरकार पैसा देती है, ये काम उम करे बिना। तो अब रहता है घंटा घर चौक गए हो, 350 रुपया, 400 रुपया पाए, 250 में कराए लेते हमसे सबसे सब नहीं तू। काम करा यार, काम करा, जल्दी करा, पूरा रोड एक क्लियर करा। अरे तो यार, ये रोडवे खन के रोडवे में डालबे। जौन बीचों बीचों में फड़वा निकला है, का करी? अरे फड़वा निकला है, तू एक लेवल में करा, नीचे से माटी लाके डाला। अरे तू प्रधान काटत है ना, ये बराबर कर देता है। करा यार, तुसे करबे अपने मने करा। ई जितना गड्ढा है, एका सब लेवल करा। का यार प्रधान जी, तुहू निपोरा मारा था, लेवल करा। का भा? वाटर लेवल थोड़ी लाही हैं हम। अरे यार, हम वाटर लेवल से ना लेवल करे के बात करते हैं। हाँ। अरे, हम मिट्टी डाल दे लाए के खेते से केहू के। ए हो। प्रधान, हम केहू खेते से मिट्टी भाई निकारब ना। काहे का? नहीं तो यहीं तू खड़ा रहा, गरियावे लागत ही, बतावत है, गारी हम सबे सुनी। अरे तो का चाहता है, यहीं खोद के यहीं डाल देबे? हम ये जौन है तनी खरोंच के हम कह दे दी गड़हवा में। जवन यहाँ लीक बनी है, ये भाँट भूँट देता है, ये निपोरा ना करा, खड़ंजा बिछवाए ना हो गया, बस कहानी करबे ढेर के, ये करा, वो करा। तू से बहुत ज्यादा कहानी है, साइज करे लागा, मोटाई क्या हमरे परेशानी। नहीं, मोटाई गए, बता, बता ना, घरे खटवावा, घरे बाद लाए के यहीं खटवावा कुल। ढंग से काम करे, काम में कमी ना होए चाहिए। एक पैसा निकाले के है। बस ये थोड़ बहुत काम करके पैसा निकाल ले प्रधान, देखो पूरा बनवाए यही, माटी डलवाए यही। अरे तो यार, इतना डलवाए ही, अब दोबारा थोड़ी डलवाओ। ये लौंडा मस्त काम करता है, तो बेकार है। प्रधान तू बेकार रहा, तोसे नीक तो प्रधानिन भौजी हैं, समझे कि नहीं? कैसे बे? वो हमेशा हमका चोरी छुपे देत रहत ही खर्चा उर्चा। ए, हाँ, ये खर्चा बिना दुबरान जाता है। नहीं, फ्री में करवाओगे ना। आजकल सही है, भलाई जमाना नहीं है। कितनो काम कराए दे, पब्लिक जो ना खुश ना रहते। अच्छा प्रधान जी। हाँ। का भा तोरे उनके सढ़ोनी वाला मैटर शांत भा? कौन मैटर? है, पता चला यार, हुआँ के वो एद्धा फेंक डारा घरे में उनके चद्दरी के ऊपर। कैसे तोहका पता बे? भौजी कहा थे प्रधानी? काम करा, ज्यादा बकवास न करा, यहाँ टाइम पास करता है। का लखत है? हाँ, तनी ऊपर ले ले। बस वही प्रधानी है। बस। होई ये ना अब? हाँ, होई गया बाटे। वा उहे और कैले, हम जाते ही घरे। ठीक है, ओका कह के आया। चलाओ, जल्दी मार दीन जाए। अब ऐसा जे प्रधानी लगा जाए, बैठ गए सार, नहीं के उहे देखत बैठे रहे चेहरा सार। का करबे जब नहीं किहे प्रधानी तो। भाई तू कह ले, एक जने फरुआ चलाओ जगह है हिये। चला, चली छुट्टी करा, चली घरे चला। चला। जय राम प्रधान। जय राम भैया, बैठा। हाँ तो प्रधान जी। हाँ। दद्दू के हमरे पेंशनिया लगवाए द्या। अरे पेंशनिया लाग गए यार, कागज दे दी नहीं। ये तो यार ढेर दिन से कहत हा तुम। अरे यार ढेर दिन से कहत ना ना, अब की कमो होइ गए। बस जानता है उन्हें बाबू साहब 500 रुपया मांगत है, उन्हें दे पड़े बस। चला ठीक है, दे देता ही, लेकिन लगवाए दे, हाँ। हाँ, हाँ। ला। का बे? का भा? हम दुनिया के चरावत है, तो हमका चरावत है? का भा, दिन तो 500? नकली नोट लेके आया है। नकली है? तब का भाई? प्रधान जी, हमारे साहब कहते हैं आज यार। प्रधान जी, नहीं दुनिया देहन हमका नोटिया, हमसे 250 लेहन। कहो। के आई? रस्तवा में मिलन आए रहे जौन, नोटिया कहे, "हमारे नोटिया, हमारे दे," फिर बाद में 250 लेके हमका 500 दे। यार प्रधान भैया, 420 है, हम चिन्हबे ना के हैं ने। जबे फरुआ ले कोई रस्तवा में काम करत रहा, दू जने बरोबर करत रहा। हाँ, हाँ, काम तो नहीं दू जने करत रहन। ए, नहीं दू जने देहन है। अरे झूठ बोलता है यार, ये कहाँ से हम बतावा, ये सब का जाना मशीन रखे यही, झूठ बोलता है यार तू फालतू। कौन मिले रहे अपनों सबके हो? इनका हम पहली बार देखते ही यार। हमका थोड़ी पता बा नकली यार। अपने हल्के के ने? अरे यार, मौजे का आदमी यार, तू यार, तुसे नहीं कि यार उल्लू बनाऊ दिया। दे यार, उनको पैसा दे। अरे नहीं यार प्रधान जी, हम यार इनका चिन्हते ना, ना यार, किस पैसे में? देख ले प्रधान जी, 250 होए, एक ही 200 के नोट, एक ही 50 के। निकाल, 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 निकाल तो देखी तो कैसे पता लाग गए भाई। हम चिन्हित ना यार, पैसा नकली असली तो ऐसे मतलब उल्लू बना देबे। अरे तो पैसा हम सब ले देगा मतलब। का भाई? ई? हाँ। ये हमको सबका मिला है, मतलब काम करते रहे ना, गाँव वाले खुश होके देने का। अरे गाँव वाले तोहका देबे करिए खुश के, ज्यादा बोले ना, बताए देते ही। मौजे का आदमी के मारे हा, तुसे झंड करता है। प्रधान। हाँ। डायलॉग कितना मस्त बोले ना, अगर ऐसे डायलॉग कीजिए हम तो सबके बहुत बढ़िया आगे चले हुए। कौन डायलॉग? जो ना भाई बोला गई। अच्छा, ये डायलॉग रहा ने? हाँ। ए, मार दे। पैसवा देबे करी। हाँ, और का, एकदम मजाक करते भाई। भैया नाराज ना हो यार, ऐसे यार, ऐसे है ये यहाँ यार। और हम तो चिंता ही रामदयाल वर्मा बेटवा है नहीं। अच्छा, अच्छा, चला फिर ले, ये ले ले तुहूँ से, आप दिहड़िया। प्रधान, एका का करब हम? अरे तबे तक तो कहत रहा जौन आटे बढ़िया है। प्रधान, दे, हिसाब कर, हम सब जाई घरे। हाँ, तो भाई मिल जाए, 2 मिनट रुका रहा, अभी बात होती है कुछ पर्सनल। तो भैया, तो काम होइ जी। ठीक है प्रधान जी, ले 250 ले ले, 250 बाद में दे देते हैं। अरे अब यार, पैसा वाली बात ना यार, कौनो बात नहीं। ना, ना, ले ले, काम करावा, बाबू साहब मांगे हुई हैं, हम जानते हैं ना। अरे तो यार, लागत है तो लेब ना। हाँ। कहते प्रधान जी, ढेर गाड़ी खड़ी है के? सब बेवड़ा आवत है ना हियाँ। का कहता? बेवड़ा। होश से बोले। अब आए न हो, 250 बजे में उड़ जाइए न हो, देखा। अब ये 10 बजे, 11 बजे रात की घरे। अरे तो यार, काम काज करावे जाए थे यार मौजा मा। अरे हाँ, 5 बजे के बाद सारा ऑफिस बंद हो जाए, तो 5 बजे के बाद जाते हैं काम करावे, इनके बिना खुला रहे अलग से। अच्छा, फालतू मुँह ना खोल, चल, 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 आगे, आगे। पैसवा प्रधान दे जाई ना। अरे यार भाई, हो जाए यार पैसा, समझते नहीं बात के भाई, कुछ बात चलत रही तो। चला यार। चले ठीक है प्रधान जी, जाते हैं यहाँ, कमो करा जा। जा यार, एक नकली नोट आप ले जा, चूरन वाली। का हम का करब, हम ना चीन्हित असली नकली ना प्रधान जी, तबे तो हमका बेवकूफ बनाएन। गाड़ी साफ होइ गई ड्राइवर? हाँ प्रधान जी। चला फिर। ओए प्रधान भैया। का भैया? कहाँ? अरे यार, कतौ भी जात होई तो ओका बताई जाब जरूरी है का? अच्छा, ये बतावा। हाँ। एका गड़िया तू ही ले है ना? कैसे तोका पता बे? अब ये कहिए प्रधानिन भौजी बताई ही। कैसे तोका पता बे? अब ये कहबे करते, हमका पता है। होने बतउबे भाई ही। अब का? यार, हमरे घर के सब बात तोहका बताए जाती हैं, ओए। अब बहाना पहले तो रहन कि जीजा ले हैं यहाँ। कहो प्रधान। हाँ। जब तू यार प्रधानी लड़े है, भैंस बेचे है ससुरारी के, और मेहरारू गहना बेच प्रधानी लड़े, गाड़ी कैसे ले है यार? असल में यार, इतना दिन बहाना मारत रहे, जीजा ले आ, जीजा ले आ, नहीं पब्लिक जान जात ना यार। अब कहाँ विकास होत है? पहले के बात कहा था, का होती, प्रधानी पहले झंडू बाम, पीड़ा हरी बाम रहे हैं। ओकरे बाद अब गाड़ी स्कॉर्पियो ले ले है। अब की घंटा जीता प्रधानी तू। अरे यार, जीतब हो, पैसा दे के जीतब, चला जाए दे हमका। हमारी हड़ियत दे दे जा। अरे लौटा तहित ले हा यार। चल, ये दूसरा प्रत्याशी ढूंढे जाएंगे, घंटा खड़ा कराओ जेब की। ये रोज नाटक है इनके।